काम क्रोध ममता तज लीजे, गलत बात मुख से न कीजे, चढ़ चला हंसा चढ़ के विमान, मजन दिन बीते भज ले सतनाम। नमस्कार, राम राम, हम तोहार पत्रकार वैभव अवधिया उर्फ चिंटू अवधिया। भैया, हम सुल्तानपुर से तोहार स्वागत करता ही। और ये जौन दोहा वाणी है कबीर साहब के है, एकर मतलब यह है कि जौन दिन बीतत है, प्रेजेंट टाइम में तोहार बीतत है, उम्र बढ़त है, ई कुछ दिन के मेहमान आ तू हियाँ। और सतनाम भजे के कहे हैं, गुरु नानक जी कहे रहे कि सोई गुरु पूरा कहावे, जो दो अक्षर का भेद बतावे, एक छुड़ावे, एक लखावे, तो प्राण निज घर को जावे। ई पंजाबी में रहा, तो जनता यहाँ पत्रकार चिंटू अवधिया हर एक भाषा में जोर डारे ही। और कबीर साहेब भक्ति करे के ताईं कहे गए, गुरु नानक देव जी भक्ति करे के कहे गए, धर्मदास जी बंदी छोड़, गरीबदास जी, स्वामी रामदेवानंद जी, जितने महापुरुष रहे, सब भक्ति करे के ताईं कहे हैं। तो जौन हियाँ के आजकल के लफंडर और जौन पंडित हैं कि भैया मुँह में पान भरे, ऐसे ऐसे ठूंसे, अब कहिए कि भैया मजे में रहा, जौन भी है, बस दिन बीतत है, चला जाए बस। तो भैया कबीर साहब ये कहे हैं कि कबीर हरि के नाम बिना नार कुतिया होए, और गली गली भूकत फिरे, टूक न डालो केहू। तो फिर भैया तुहूँ कुकुर बनबा और बिलार यस और गली गली भूकबा और घरे घरे केहू टूक न डारे तुमका। यही ताईं कबीर साहब कहत हैं कि एक तत्वदर्शी संत के खोज कर लिया और चला चढ़ के विमान सतलोक मा, ठीक है। तो आगे बने के ताईं कौन गुरु करे का है, एका जाने के ताईं हमार नेक्स्ट रील देखें। धन्यवाद।